खूब रच के मेहंदिया हमरे लगायू रीता बहिन। जानी कि नाही कि कलुआ के बाप देखे त देखते ही हमें पसंद कइ लिए। जाओ जीजी, ऐसे लागत है जैसे ई भाई साहब से तू करवा चौथिया के दिने दुबारा बियाह करबे है, पसंद कइ लिए। जवन डिजाइनिया पसंद किहे है भाभी, वह डिजाइनिया तो लगाइत है। हाँ, हाँ, वह डिजाइनिया लगायो जौन हम पसंद किहेन है। और सुनो, जब ई बिचवा मा ई हमरे कलुआ के पापा के नौवा लिख दिहू। ए भौजी, जब बियाह हुए वाला रहत है ना, तब दुल्हनिया बिचवा मा आपन नौवा अपने मर्दे के लिखवावत हिन। हैं, तो दूसरे दिन हरवावत हिन। आ तुहू का भैया से हरवावे के है का नाव? अब तू का नाव लिखेबू भौजी? तू तो चार लड़के के देखे माई लागत हू, कौन सी तू नई नवेली दुल्हन हयू? हे रीता बच्ची, ज्यादा बोलियो भर ना, हमरे वाले के ना अबहिन बियाह नाई हुआ, तब माई दादा हाली बियाह कइ दिहिन, लड़के होई गए, औते मान तका बूढ़ी होई गए ना है। हाँ, अबहिन हम कहाँ, अबहिन हम कुल रंग से जवाने देखाइत है। अबे हमार बरदेखुआ आवे तो दुबारा बियाह होई जाए। हे रीता बच्ची, लिख दे नौवा, उ दखिना हुए ना तो तहार जेरा खाए ले। लिख दे कलुआ के बाप के नाव, उ हेरवाए। हाँ, हाँ, बड़की भौजी, तब आप और छोटकी भौजी भी नाव लिखवाए लियो अपने अपने दुल्हा के नाव। हे महीन महीन अच्छर मा लिख्यो, का जानी कहाँ सब लड़के मेहंदी लगावत है। हे रीता बच्ची, तो ई लौंडवा का कैसे लेके आए हो मेहंदी लगावे? अब लौंडे भी मेहंदी लगावे लागे? अरे हाँ जीजी, अब जनतियो नाई, अब ब्यूटी पार्लर मा भी लड़कवे रहत है, कुल मुहना उहना कुल दरोर दरोर सफावत है, बार बार काटत है। हाँ बहिनी, जमाना हुए, अब सब मर्दवन से बरवा वरवा कटवाए डारत होइहैं। तू कहूँ आवे जाए लायक नाय है भौजी, ये मेर तू मर्दन के इंसल्ट कइ देबू। देखा, काने जौन सब जनी बैठी मेहंदी लगवावत हिन। सोचत हई हम अकेले काम करब, अब्बे जाइत हमहू बूढ़ा चुंगली लगाइत हम, हमहू कुछ करब वरब ना। हे बड़की भौजी, कुछ गौतियो तो निको लागत। अरे हाँ, हाँ बच्ची, काहे नाय गाए देत है। हो मैं तो मांगने चली हूँ सुहाग गौरी गजानंद से। हो मैं तो मांगने चली हूँ सुहाग गौरी गजानंद से। माथे पो हो मेरी लाल लाल बिंदिया, हो मेरी सिंदूर से भरी रहे मांग गौरी गजानंद से। हो मेरी सिंदूर से भरी रहे मांग गौरी गजानंद से। कानों में है मेरे सोने की झुमकी, मेरे गले में दमके हार गौरी गजानंद से। हो मेरे गले में दमके हार गौरी गजानंद से। हाथों में हो मेरे लाल लाल चूड़िया, ओ मेरे मेहंदी से रचे दोनों हाथ गौरी गजानंद से। हो मेरे मेहंदी से रचे दोनों हाथ गौरी गजानंद से। पैरों में हो मेरे छम छम पायल, हो मेरी बिछिया हो घुंघुरदार गौरी गजानंद से। हो मेरी बिछिया हो घुंघुरदार गौरी गजानंद से। घर में हो मेरी खुशियाँ ही खुशियाँ, हो मेरा भरा पूरा परिवार गौरी गजानंद से। हो मेरा भरा पूरा परिवार गौरी गजानंद से। जुग जुग जिए मेरे संगी के साथी, जुग जुग जिए मेरे संगी के साथी, हो मुझे मिलता रहे उनका प्यार गौरी गजानंद से। मैं तो मांगन चली हूँ सुहाग गौरी गजानंद से। मैं तो मांगन चली हूँ सुहाग गौरी गजानंद से। अच्छा, ई बताओ भौजी लोगे, तोहरे लोग नीरा जल भूखी रहत हिउ, तो तोहरे लोग का भैया लोग गिफ्ट उफ्ट दिए थे कि नाई? इतना उनके लोग खातिर व्रत उपवास करत हिउ, पूजा पाठ रखत हिउ, बिनती माधरो करत हिउ। अरे का बताई बहिनी, तुहे लोग का एक बात बताई थे, ससुराल मा ससुर सास, देवर, जेठ, नंद, चाहे जस मिले, पर आदमी नीक मिले के चाही। जब ससुराल में आदमी नीक मिल जात है, मानत मोहात है, इज्जत करत है, तो समझो सारा गिफ्ट मिल जात है। उ कौनो गिफ्ट दिए वकर अधीन नाई है, उह अच्छा रहा है तो जानो सारा गिफ्ट तोहरे लगे है। बहिनी, कहूँ दूरे ना जाओ, लियो हमरे ही घर के बात कइ लियो। हमरे तीनों जनी का हमरे बूढ़ा केतना परेशान करथिन, पर हम हगनोर कइ दीत है। देखो हमरे कलुआ के पापा हमें केतना मोहात है, ई मारे हम बूढ़ा के बात का हगनोर कइ दीत है, बिल्कुल दिमगवा में नाई लौतन। हर एक मेहरारू के लिए एक गिफ्ट बाए, जानू कि नाय बहिनी लोगे? जेकर मर्द मानत मोहात है, कदर करत है, ओकर बात समझत है, ओकर इज्जत दियत है, सब मेहरारून के लिए सबसे बड़ा गिफ्ट है, कौनो हमरे तीनों जनी के नाई। हाँ भौजी, एकदम सही बात कहा थी। आखिर पूरी जिंदगी उन्हीं के साथे तो बितावे के है। आज से हमहू भगवान से प्रार्थना करब, हमें सास ससुर नंद नंदोई चाहे जस दीहें, हाँ, पर हमार आदमी नीक दीहें, हमें समझे वाला दीहें, भले धन कम रही चले। हाँ, हाँ बहिनी, 16 सोमवार भूखी रहा भोलेनाथ के नाव से, भोलेनाथ तोहरे तीनों जनी को उद्धार कइ दीहें। हाँ, तोहरे पे उनका दुल्हा मिल जाई, और ई जौन लौंडवा है का लौंडिया मिल जाई। हो देखो हमरे घर के लीला, देखो दलिद्दर घर के बिटिवन के मेहंदी ले ले बैठी हिन। मेहंदी रचैबू, खा पानी तोहार लोग के बाप बनइहैं, कहाँ आए? देख लियो, आए गई नागिनियस फंड मारे। नमवा लियो तस हाजिर हो जाथिन, का जनी केतना दिन तक जीहैं, हमरे मूड़े पे दाल दलिहैं। अरे अम्मा, तो इनके लोग का जनती नाई, जाने जून के मेहंदी लगवावत हिन कि हम घर के सारा काम करी। अम्मा बताई लियो, इतना इनके लोग के बुद्धि है, खाना बनावे जून पर मेहंदी लगावत हिन। ये कुल तो जान जून के कि हाँ, खा पानी ना बनावे पड़े। तो तू का करत हो? तुहू तो यह घर के पतोह हो, जब तुहे इतना टेंशनवा दाबे है तो तू ही जाके खाना बनाए खवाई दियो। हाँ मने जीजी सही तो कहा थी, एक दिन बनाए खाए लेबू तो कोनो कोढ़ी तो है ना जाबू। हाँ जीजी सही कहा थी, जाओ बनाओ खवाओ, हमरे लोग ना खाना पानी बनाई, तोरे पाओ बनाए खाई लियो। जानी कि नाही काल करवा चौथ है तो मेहंदी ना लगवाई तो कब लगवाई? हे घूंटा हो, त रतिया के लगवाए ले होतियो, यही जुनिया भतारे के लगे जाबे रही। ए बूढ़ा, तहार छोटकी पतोहिया काम करी। हाँ, तनी भर वहू खिलाए डोलाए लियो, नाहीं जंग पकड़ ली जंग। आज हमरे पाँव ना करब। नाही, नाही, तोहरे लोग मेहंदी रचाई लियो, रचाए रचाए लूली बन के बैठो। हाँ, हमार छोटकी पतोह बनाई, सिर्फ हमरे भरे खाना, तोहरे लोग भरे ना बनाई। चल रे छोटकी। हे जीजी, आज बूढ़ा खनवा न दीहे, महीने काल भूखी रह के, अब का करा जाई? अरे तू उनके दुइ जने का बनाए के तो खाए दियो। हैं, का रतिया भर मेहंदिया लगाए रखबू? अब झुराए जाई ओकरे पाँव, जब इनके लोग दुइ जनी सो जइहें तो बढ़िया बढ़िया बनाए के छान बान के खाए लेवा जाई। अब समोसा मंगाए दीत है, सब पार्टी कइ लियो।